अबे तक आए ना यार सथीवन, 4 दिन से छुट्टी करे हैं, खर्चा उर्चा कैसे निकले? आचार संहितो ही में लाग बाटे। आवे दे सारन का, आज बताई थी। जल्दी जल्दी चलना है सरदारो, उल्टा खपड़ी का बाल भी मारे। हाँ, चला जल्दी। अबे तक आए ना यार, 12 बज गए बा। चुप चुप चुप, वो सरदारो खड़ा है, आराम आराम चल चल, नाहीं मरबो करे खूब। चल। नमस्ते सरदार। कैसे हो भाई, का बात आ तू सबे? घर है यार, थोड़ा काम रहा नहीं। कतो जुगाड़ उगाड़ आए हो? जुगाड़ उगाड़ तो कतो है ना, चला जुगाड़ के चक्कर में कतो निकला जाए। हमरे दिमाग में एक आइडिया I गया बा। हमरे दिमाग में एक जियो आई गया बा। हमरे दिमाग में एक एयरटेल आई गया है। पगला यार, का तू सबे यार? का भा? आइडिया जियोटेल एयरटेल के बात ना होत बा हियाँ। तो? तो? चोरी के जुगाड़ होत बाटे। अच्छा। कल देखे एकरे बाबू 18 कुंटल गेहूं लाद के लौटा रहन है, मार ओढ़ के, वही लूटे का है। यार सरदार, हमरे घर में बहुत ज्यादा आदमी है यार, उतना में गेहूं हो ना पाए यार। अलुइया जो रखा कोल्ड स्टोरवा में। अरे ओकर सब्जी ना बने। तो उहे निकाल लावा ना। रहा दे यार सरदार। चला। नाही, चोरी थोड़ी तोरन खिया आज। हाँ। चला फिर। चला। चलो। हमका आधा पैसा दे, दोनों जने तिहावा, तिहावा। ए, आधा मैं लूंगा। आधा हमका देबा कि बताओ तो? चलत तो वहाँ लूटे, ज्यादा लबलबाया जिन, बता देते हुआ। ठीक है। हाँ, ना हम छोड़ छाड़ के भाग लेब तो अपन झेलत जाया। ठीक है, चला। यार सरदार, रुका, रुका, एक का भा? बात, बकरिया खोल है। पहले जहाँ चलता हुआँ चलबा, सब कम एक दिन में करबे। चला, कल करे हुए ना। हाँ। हाँ, चला। अरे यार सरदार, वह देखा कौनो परदेसी लौटा है। हाँ यार, देखत तो रहे। आवा ही लूट ले जाए। हाँ, चला लूट ले जा जी का। आवा जाए। आवा जा सारे का। इधर हो गया ना, देख लेंगे। इधर हो जा। आवा जा। चुप्पे चुप्पे आवा जा। जब से मान लाइन तोसी बियाह कैले है ना, हम बहुत परेशान रही, कने कहाँ देहाती भोच्चर मिल गया तो। ए, ढेर गरमाऊ ना, तब तो फेसबुक पे हाय ही, हाय हू हू करत रहू रात की 24 घंटा। आज कहत कि अब देहाती से परेशान ही। का हम ना जानत रहे कि ऐसे ऐसे तू हमका घुमाउबा? अरे हाँ, घुमावत ही। तब तो रात की मैसेज करा ही, हेलो, कैसे हो, कैसे नहीं, आज कहत गया देहाती भुच्चड़। चला देखा, एक से एक बढ़िया बिल्डिंग बनवाए ही मड़ई। अरे सही सही। और का जानती है, हल्के में लेत गया का हमका? तब तो बढ़िया है, तब ना ही अब ना कहबे फिर। हाँ, देहाती समझत गया। चला बल में गोहूँ कटवाऊ तो पता लागे। ये तू गोहूँ कटवाऊ हमसे? और का, गोहूँ कटवाऊ, गोहूँ मड़वाऊ, और रोज निरावे गोड़े के रहे घरे, तब खाए के मिले। हम देहाती मनई यही। हम जनते ना रहे फिर। चला ना, हमरे गाँव वाले कहिहैं कहाँ के मेहरारू लिया के आवत बा धर्मेंद्रवा। अबे, रुक। के है भाई? हाथ ऊपर कर। हाथ तो हमारे आज 4 साल पहले से ऊपर बा, जब से इनसे हम बियाह करे यही। अच्छा, हाथवा नीचे करा। हाथवा नीचे कर, लेकिन बगिया के पकड़े हमार? पकड़ा यार। हम पकड़ब यार। हाँ। पकड़ा। बतावा। सही से रखा था, सही से रखा पहले का। कैसे रखबा सरदारवा? तू हाथ ऊपर करा। ठीक है। पागल है का, उनका हाथ ऊपर करोगे तू? ज्यादा टें टें करबे ना, यही चाप दे, मर जाबे। ज्यादा बोलते बे को समझा ले। ए चुप बे, ज्यादा ना बोल। ए चंगू, ता बियाह होई गे बा? नहीं। ए मंगू, ता बियाह होई गे बा? नहीं। इनका तू लग जाबा, तू लग जाबा हो? हम लग जाब। कहो सरदार, तोहार तो बियाह होई गे बा? हाँ यार, बियाह होई गे बा, लेकिन मेहररुआ भाग गए बा, कहत ये सोना वोना लइका होता हो गए। ये सोनवा तू लेते जा। हाँ, मैं कल लेते जाते हैं। हम सब लोग भाग हाँ, मेहररुआ तू से लग जात जा। हाँ। कहो, ठीक है? चलो, ठीक है। साले तोहका सबे का इतना मेहनत से हम इतना बड़ा चोर बने, लेकिन तुसे सारे छिनार निकल गया। अब का? का जानता है? मेहरारू तो लग जाता है, लेकिन फंसबा त हमार जिम्मेदारी ना हुआ, कौनो दोनों जने के बता देते हैं। कैसे ना हो सरदार, तू है, तोरे जिम्मेदारी है। तो सोनवा हम लग गया, मेहरारू हम लग गया। ऐसे कैसे रह गया बे? एक चीज में सबका देबे आधा। जा सारे, मेहरारू लग जात जा, हम सोना लग जाते। हाँ, 300 रुपये दिहाड़ियो दे दिया। आइया, ले ले हवेली पे। और का? चला आवत है। चला आवत है ये बहन। चल बे, हाथ ऊपर कर। अच्छा, का बिगाड़े हैं जो इनका हथवा तुझे ऊपर करावत है? तुझे देखा ना जात बा हम ऑनलाइन शादी करे है। तो वक्त बताए। कौन वक्त बताए? अरे जौन आए। का चाहता तू सबे भाई? तो मेहरारू लिया जात है। ए भाई, हमरे मेहरारू धमकी ना दे लिया जा, काहे कि हम इतना रिचार्ज खत्म कर दी नहीं ऑनलाइन में, फेसबुक में रोज रिचार्ज डलावत रहे ऑनलाइन करावे बिना, तो तुझसे मेहरारू के चक्कर में पड़ा है यार हमरे। का करी? का करे, ऐसे लिया जात रहा है? एका बंदूक हटाए ला भाई, अब छोड़ दे हमार मेहरारू, गहना गुरिया ले गया, चला ठीक बाटे, लेकिन मेहरारू छोड़ दे जाबे। नाहीं, हम सब नौक ले आए जाबे। भाई, अब गोली मार देबा, हम जानत ही, लिया जा भाई। ढेर लबर लबर ना करा, चला साथे हमरे। घेरावत ना, बता देते ही तोहका। काहे बिना? हाँ। बनावा यार चौकीदार, एक पैक और बनावा। बनावत है हो। सरकारी नौकरी का फायदा उठावा यार। का यार, नशा में एकदम हो गया का? तो का? साले, पूरा पैक अड़ा दिया सारे तू। बहुत नशा होइ गवा यार हमरे तो। पिया ये बची यार। चौकीदार। हाँ। लागत है कौनो मुक्की लइहे ना यार, चला सोवा जाए। हाँ यार, हमको लागत है बहुत नशा होइ गवा यार हमरे तो। अरे दरोगा साहब, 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 बचा ला दरोगा साहब। कौन है बे दारू पी का आया साले, चौकी में दारू पी का आ जाता है? दरोगा साहब, दारू ना पिए, जानता। साले, अगर हमसे झूठ बोला तो वहाँ बंदूक लोड आवे, धड़ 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 दगे लागे। दरोगा साहब, हमार मेहरारू चोरा ले गए तीन ठी डकैत। के आता मेहरारू चोरा ले गया? और मेहरारू के साथे साथे हम हीरा, मोती, सोना, चांदी सब ले रहे, परदेस से लौटे रहे, सब चोराए ले, डकैत तीन ठी मिला रहे रस्तों में। यार, तुरंत चलता है, ये चौकीदार। चला यार, इनके मेहरारू हेराई गया यार। ठीक है। क्या है इनका? चला, चला, तुरंत चला। लबलबाज तो भागी या। बंदूकिया ले ना है, हैवी डाबी वही कोनो चाप नहीं निपुरी है। सही कहा दरोगा साहब। पहले बंदूक ले। हाँ दरोगा साहब, ओमन एक डकैत रहा ना, एकदम हाथी की नाय रहा साहब। वही ना तो यार बंदूकिया लाई चलता है। हाँ दरोगा साहब, चला जल्दी हमार मेहरारू देवावा तो। जाने दरोगा साहब। हाँ। हमरे मेहरारू कुछ होए न चाहे, मेहरारू हमार बहुत महंगी पड़ी है, जान ले। ठीक है, तो मेहरारू एकदम सही सलामत मिले यार। हाँ, ओकरे बिना हम जान ला रात रात हम पूरा अपन नेट बर्बाद कर दी, नेट रिचार्ज फिर दोबारा कैली गूगल पे से, लेकिन बिना बतलाने हमार ओकर चैन ना पड़त रहा। अरे कितनी अच्छी तो मेहरारू है यार। अरे दरोगा साहब जान लो एकदम जन्नत के हूर रही जान ले। चौकीदार साहब, बियाह करा दी का यार इनके मेहरारू से? अरे यार दरोगा साहब, सही तो मजा आ गया। अरे, काय लागत है? चला फिर। दरोगा साहब, तस का नियत सही नाय लागत है हमका। का बा यार? का कहत रहा तू? कुछ ना, मतलब इनका उ करत रहे, समझावत रहे सही से, इनके मेहरारू सही से रहा। चला ठीक है, हमार मेहरारू पता करा आज। हाँ, चला। जो रुपया पैसा कौड़ी लागे सब देबे। जाना दरोगा साहब, हाँ। इधरे ओरी लई भाग ही, और हमार पूरा शक बा ना, इधरे गवा मोटकुआ। यही भाई की इतना बात है? हाँ दरोगा साहब, ये मोटकुआ तो रहा हो मन। आवा इनका सरक बताई थी। हाँ। कहो। हाँ। इनसे पूछा खाना ना बनावा आवत है इनका? ओका खाना बनावा आवत है? हम खाना ना बनाए पाए, हमरे उन्हें खाना बनावत रहन। तो का कइ लेत हो तू? सिर्फ एक चीज कइ लेत है बस। का? सिर्फ इंस्टाग्राम पर रील बनाई थे बस। चला फिर नाच के दिखावा हमका सबे का। हाँ यार, नचावा इनका। हाँ यार। नाच के दिखावा आवत तो। बैठ रे, तोना दोनों मिला साले। तोने नाचे कहे? तो का कूदे लागल लबर लबर के? ये ता मेहररुआ का? हाँ, दरोगा साहब, मेहरारू तो हमारी है आटे, लेकिन जौन मोटकउआ, ये सबसे मेन गद्दार है मोटकउआ। आवा, इनका सरक बताई। You are under arrest.